ए कलुआ, कलुआ। हाँ बाबू। यार आओ, घोड़ा के सार सुनता ना है बोलाए पे का। आवत है बाबू, आवत है। आओ यहाँ आओ। हाँ बाबू। किसनवा कहाँ गए? पता न किसनवा कहाँ गा बा। बोला लियो। बोलावत है बाबू। हाँ, बोलाओ। किसनवा। चला, चला, बाबू बोलावत है। पता न किधर से बोलावत है। का बाबू? तो सुबह कान खोल के सुन ले जा दोनों जने। बोला। अब घर हमार होत बर्बाद। अच्छा बाबू। हाँ, घर बर्बाद होत बा, अब ऐसे चले ओले न, जाना? अब बियाह करे के परे अब, जाना? केकर बाबू? अब बियाह करे के परे, दोनों जने आपस में जाए के समझ ले जाए, ओकर डिसाइड कर ले। अरे वाह रे बाबू, वाह। हाँ, जा दोनों जने आपन समझ ले, अब बियाह करे के परे, नहीं तो हमार घर हो जाए बर्बाद। ठीक बाबू। हाँ, जा दोनों जने समझ के आवा। देखा कल्लू, हम तोहसे बड़ा है, पहले हमार बियाह होए। तो भैया, बाबू से कल हमरे बियाह करवा देता ना, तो ज्यादा बढ़िया रहा। अरे कल्लू, हम तोहसे बड़ा ही, हम बियाह करब ना। अबे तू छोट बाटा, अबे तोहरे दाढ़ी मोछ ना आई बे। ठीक बा। चला बाबू से कह दीने। चला। का सोच लेत गया? हाँ, सोच ले बाबू। चला बढ़िया तब। बाबू, हमें कोट पैंट सियाई दे। का करबा कोट पैंट? अरे बियाह हमार होए ने। तोहार बियाह ना कहत हई। तब हम अपने बियाह के बात करते हैं। बर्बाद होई हमार घर। हमार घर बर्बाद होई। बियाह ना हो।